10 10 20 और 20 और तोहरे दादा के निकले खीस, परई लइकी माँगे भीख। अब यार, एक अपने गैंग में शामिल कर लिया नहीं, साथ चाटी बरे लगा बा। जुआर तो हम बताओ ना। जितनी गाँव के भौजी आइन, गोल गोल नचावा जाए। हाँ। और अपन पोला चटावा जाए। हाँ। का गवा बराते? और बतावा, कितना काम करे के भाई तक आई नाही। सब गाँव के मनई सब आइ गए, सब लड़िका आइ गए। उ आइ रहा ऑर्केस्ट्रा लगा था, वही नाच उच देखे ला आया ही नाही। आवे तब वहाँ कचरा बा नदी गाड़ू के। दिन भर घूमत रही, एखे हई नान के बाद दिन भर पीछे पीछे लगा। काम करे के बा, गोरू ओरू सब वैसे ही पड़ा है। सोचा अउते तो कबार उबार मारे के रहा, नादे लगावे के रहा, और दिन भर घूमत रहत है। हाँ? बताओ कितना काम का का करी अब हम? हाँ? आवे तब उनका हम खबर लेबै। अब जाए घूम आवे बरा। जाए के बा बजारे, अब दाल चुका बा है, तेल ओल नाही रहा, हम कहा कुछ लई। कब बाजार जाए बा, कब सामान वामान आए, कुछ पता नाही चलता। हाँ? आइ गया बराते से? हाँ मम्मी, आइ गए सरवा, बरतिया में बहुत बेकार माल होइ गया रहा। माल होइ गया रहा? माल नहीं, हाँ। मार होइ गया, देख पूरा कपड़ा फपड़ा देख पूरा फाड़े। आ ये कपड़ा फड़वाए के, तोके हर महीने में 1000 2000 कपड़ा लेवात रहत, जौने बदे बहुत यहाँ बरते मार खाई के आ जाबा। अरे तो मार होई, हम का करी? ऐसे ना से तो मार भाव ना होए, बिना तोहरे कुछ करे। हम कुछ करे ना रे। अरे कुछ करे बा। देख, लड़की रही, वही के चकोटी काट लिया, वही से मारे। हाँ, चकोटी कटबा के तब मार ना खाबे। का करिए भैया, पूरा कपड़ा फरवाई दे ना, जा कपड़ा खरीदा, केहू कपड़ा उपड़ा देवाए वाए ना। तोहर सबके दुनहुन जने के यही हाल बा है। ई बा घरे हमा करेजा खाए, तू जाबा बाहरे कपड़ा फरवाई के बा। हाँ? दुनहुन जने यही करत है। अब बापे कोनो पता न रहे, दिन भर घूमत रहत है, बहलाई करत, दारू गांजा पियत। हुआँ बराती में ऑर्केस्ट्रा आए रहा। हाँ। ऑर्केस्ट्रा आए रहा, हम 10 रुपया लिए रे। हाँ। मोहे में पैसा लइके थमावत रहे ऑर्केस्ट्रा वाली के। हाँ। उहो सरवा छीन लिए। तो मोहे में तो पैसा नहीं थमावत है। इतना है, इतना। दिन भर यही करबे। दिन भर कहाँ, एक दिन के वही है। हाँ, तो एक दिन खाए के अटते नहीं बस। अरे ना जाना यार कमाई, तू सब तो सबन के यही लगा बाटे, हम चला जाई कमाई और हम सब अपन गुलछर्रा उड़ाई। तोहार सबन के यही करदसना बा। जोनी दिन कमाए लगब न, वही दिन ट्रैक्टर न खरीद के देखावा, ट्रैक्टर खरीदब, मशीन खरीदब, सब खरीद लेब, समझा कि नहीं? का बकत है यार, तू पागल तो ना है? पागल ना है यार, का करी, घरे वाले भगावे चाहत न भाई। भगावे चाहत हैं, काहे बरे? अरे यार, जो कमात धमात ना, यही बरे भगावत है ना, का बताई? जोन दिन कमाए लगब ना, ट्रैक्टर ना खरीद के दिखावे, तब दिखा, तब से कहीं। हमरे पास एक खी जुआँ बा। जुआँ बा? जुआँ यार, मूड़े में बाटे ने, तू का करब, हम लइके खाब का? नाही यार, जुआड़, जुआड़। जुआड़? हाँ। जब अउबा तब एक स्कीम निकाले रहबा, जुआड़ बा, जुआड़ बा। तब तोहार का? कौनो स्कीम काम ही नाही करता है। हियाँ दे ना काम कर, बताया हमें। काम कई जाए? अच्छा, तई बताई द्या, तोर कौन स्कीम बा? हाँ यार, तई गजब आइडिया बता, हाँ मिलाओ। हाँ। मगर सरऊ, हमरे पास दसई रुपया बा, यहाँ समझते हैं। 10 रुपया हमरो पास बा, यहाँ समझ। 20 20, 10 10 20 और 20, और तोहरे दादा के निकले खीस, परई लइकी माँगे भीख। हाँ? अरे सरऊ, मतलब ना समझे। 10 10 20 होइए, हाँ। अब खरीदे पोला और चला बेचे। हाँ। ये तो मतलब बा ने? ये हमारा मतलब बा, हम समझ गए सरऊ, तू समझी नहीं पाया। चला। जल्दी चला, पहले पोला खरीद के बेचे के दुकान में। हाँ। आवा, चला, जल्दी चला। लगे। सरऊ रुका, और भौजी से मजो लेवा जाए ही बहाने। हाँ। जितनी गाँव के भौजी आइन, गोल गोल नचावा जाए। हाँ। और अपन पोला चटावा जाए। हाँ। कि नहीं? हाँ। जल्दी चला तब। चला, देख खरीद लिया। सरऊ, हम सबन से जट त नाई लेस? ना, जटे ना बे, 2 रुपया में खरीदे, सही बा। सही बा? हाँ। चला, जब फायदा मिल जाए तब जानी ने। हाँ। चला जल्दी। चिल्लाबे। 10 रुपया रहा, सब थमा दे रे, मऊ थमा हाँ, दिया। 10 रुपया हम थमा, ई ना देखा घरे नून तेल नाही बा, बाजारो जाए के बा, कहाँ से का होई? अब का किया जाए, पापा किधर गए पहले बताओ? पापा कहाँ गान गान दारू पी घूमत हन कतहूँ। घूमत हन, चली हेर जाई क्या हमें? ओए राम से जीवन केन गा हन। रुके जाए, हेर के आवे। ओना ईटा पाथे जाई ना, तो ओही बिना हेराई गा हन। जा तोहउ पथवाउ बेटा, तो तोहार दिमाग खुले भाई नाही। ईटा सीटा हम नाही पाथे जात। तब का करबा? घूमबा? और का घूमा हो भाई? घूमबा। चला बाजार ले आए के। बाजार गाड़ी साड़ी चलावे आवत नाही। चल, चल, नाही बचा। तू सरऊ कोने कोने लियाए चलत है, ऐसे लियाए चलबे त कैसे धंधा चले हमार सबन के? अबे घरवा आवे ते दे, हवा पहुँचे वाला त है गौना में। उधर ज्यादा गाँव बस्ती बाटे। हाँ, उधर ही चलबे करे। और पोला चटावे के बाटे, पैसा लूटे के बाटे। हाँ। जल्दी चला। चला। पोला ले ला, पोला ले ला, एक बार खाब हमर पोला, तोहार बार बार डोले मन डोला। पोला वाला। पोला वाले। यही घर होई। हाँ, यही घर होई। यहीं चले पड़े। हाँ, चला। चली। ई घरे में भौजी है, ई घरे में पोला लेक बाटे। दे, लेक नाई बा, देक बा। हाँ, वही देक बाटे, तो पैसा लेक बा। हाँ, चल। चल पहले घुस, मजा आए। पोला वाले खोला खोही। लड़किया बा, उहे लड़किया रोए तबही काम बने। हाँ। पोला वाले। पोला वाले। हाँ? पोला वाले। खोला वाले। पोला वाले। अम्मी, पोला लेबे, अम्मी, पोला लेबे, अम्मी, पोला। पोला वाले, आज दिन भर पोला मांगे लगे, अम्मी, पोला लेबे, अम्मी, पोला लेबे। दिन भर पोला ही मांगत रहत। हाँ? पैसा के तो एक खेना, दिन भर पोला ही मांगबा। एक खेनी आए बराते से कपड़ा फरवाई के, और तू दिन भर घरे रहबा तो दिन भर पोला खाबा। पोला वाले। हाँ, पोला ही खाबा दिन भर। पोला वाले। पोला वाले। ए, सही है। अच्छा, ओहरे चला, चला, दूर से, दूर से। हाँ? ओहरे रहा। कौन चोर चकारी न करे आवत हो। चला, ओहरे रहा। दिन भर बैठ जाई। नहीं, ऊपर जी बैठ रहा, बैठे जगह है, बैठ जा बना। अब हाँ, बढ़िया सुतलू जगह है, रही लगबा। चुप मार के खड़े रहा। पोला वाले। हाँ? यहाँ ये दिन भर नदी गार्डन है, काम बढ़ाए रहत है हो। भौजी। हाँ। पोला लेबू? हाँ, हाँ, पोला लेब। कैसे दहा पोलवा? तहार लड़कवा कब्बे के रोवत बा, हम सबे देखत है। तो कब्बे के जीव खाए, अंगूरी मुँहे में दिन भर ना आए रहत है। हाँ, यही रोवत बाटे, यही बोलौबे करे समय से मन के। एकरे ऐसे मारी तब सही हो जाई, दिन भर पोला मारत रहत है। ऐसे नीचे कर हाथ। ऐसे अंगूरी मुँहे में जिन डाला कर बेटवा। हाँ, सबन काम बने से रहुआ पैसा मिले। अब बोहनी बट्टा कैसे, ही सोए। कैसे पोलवा देहा? हाँ, गोलका की लमका? गोलका की लमका? इधर लिया बे, दिखाओ पहले। कहे के इधर दिखाओ। पोला बेचत है कि मजाक करते रे? मजाक नहीं करते यार, पहले देख। देखी। ई गोलका है। अच्छा। ई लमका है। हाँ। हाँ, ई मोटका है। एहन मोटका है? हाँ। तो कौन कैसे देहा? गोलका कैसे देहा? लमका कैसे देहा? अरे यार, तू समझ ना आयो। गोलका लेबू कि लमका ही ता? गोलका लेबे कि लमका रे? दोलता लेबे? सरवा, दोलता ले रे। ई गोलका का हवई? भाई, तो मऊ नहीं पता। गोरका? हाँ? कि गोलका? गोरका ले, गोरका। हाँ। कौन लेबे? बताओ, बताओ। अच्छा, यही ले। अच्छा, अंगूरी से बताओ, कौन वाला लेबे? कौन लेबे? अच्छा, ई वाला ले। अच्छा, हाँ, ई वाला। हाँ भौजी, तोके कौन वाला चाहे? हमके ज्यादा बढ़िया। गोलका कैसे देहा और लमका कैसे देहा? हाँ? गोलका कैसे देहा पहले? गोलका? हाँ। 1 रुपया। और लमका कैसे देहा? उहो 1 रुपया। जब एक रेट दुनो के बा है, तब का लमका लैले, गोलका लैले, लमका लैले, गोलका लैले करत है? हाँ? जब एक रेट बा, तब ऐसे बोला जाए ना। हाँ, सही कहा तो, मगर हमार समझ एक ही रेट बा। अच्छा, एक ही रेट बा। हाँ, तो लमका चाहे को, गोलका को? हाँ, कौन चाहे? अच्छा, कौन चाहे? हाँ। कौन लेबा बेटवा? गोलका लेबा कि लमका लेबा? ई बतावत त बा, यही वाला। अच्छा, उहे वाला लेबा? हाँ। तब उहे वाला दे दे, जवन खाई। भौजी, ई बात बाटे। हाँ। पूरे वर्ल्ड में हम सब फेमस है, जे एक दइया चाट लेस, बार बार चाटत है। अच्छा। जा भौजी, तहा बउआ कौन वाला चाटे, गोलका चाटे कि लमका चाटे? तोके नदी गाड़ा पान दइया कहत बा ना कि इहै लेब, इहै लेब। त लमका कौन चाटे, कौन गोलका चाटे, जब उहै कहत बा त उहै उ चाटे। अच्छा, ई वाला चाटे? हाँ। यही दे दे यार। एकर पैसा कितना बा, समझत हऊ? कितना? 2 रुपया, कितना? 2 रुपया खरीदे रे? हाँ, 5 रुपया, 5। 5 रुपया। 5 रुपया? हाँ। कै ठिनी के? एक पैकेट का कि एक ठिनी का? एक पैकेट नहीं यार, 5 रुपया के दुई पुपली, दुई पोला, मतलब दुई पोला, जे खाए तोहरो मन डोला, और उ संगे तोहरो मन डोला, हमरो मन डोला। हाँ। अच्छा। जे खाए तुहू के मन डोला, जे नहीं खाए तुहू के डोला। हाँ, हाँ, ई बात है। अच्छा। अच्छा, तो कौन ई वाला खोली? हाँ, तब ये वाला दे दे। कौन वाला चटबा? ये चटबा ना? रुका रे, ये चटके दे। यही 50 भाई, सारे हमेशा ललचत रहबे, मार दू तीन पड़ाका, जना खाए नहीं है। दे, कहाँ खाए? जब से आज तू हमार तेल लगवावत है, पूरा निकाल देत है, दिखत है? इन्हने अपने में झगड़ा करथन हो। ई सार बहुत ललचाहा बा यार, एक अपने गैंग में शामिल कर लिया, नहीं सार चाटे बरे लगा बा। जुआर तो हम बतावा न बे। जुआर बताया है, तो तोके हम गोलका चटकबई ने, ते सार लमका चाटे बरे लगा है। लमका चाटब। लमका चटबे? हाँ। तो रुका रहो, तोके चटाउब ना अबे। अबे धंधा पानी होए सारे भाई, तो चाट लेबे तही, अच्छा। तो गाँव वाले कैसे चटी? हाँ, दे, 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 दे। कहो तो हमरे 50 के नोट बा है। काम चल जाए, काम चल जाए। 50 के नोट बा, एमे घपलौ करई बा, हाँ। घबराए जिन। ला। हम पढ़े लिखे ना है, हमें जोड़ के भाई सही से ईमानदारी से दे दे है। भौजी, तू ला चार टका आठी। दे दे माँ के। अच्छा, एक मतलब पहली बार आई है दुकान खोले, मुफ्त में देते हैं। हाँ। चला, ई 5 रुपया बा, चला, चली। का, ई 5 रुपया है। ई 5 रुपया है? हाँ, ई 5 रुपया है तोहार। हम जानी 50 रुपया, मतलब हम जानी 5। अरे यार, बेवकूफ है, अच्छा, तू पूरा। 5 के नोट है ना? देखा पहले, ई 5 रुपया लिखा, 5 छपा बा ना? हाँ, हाँ। और एकरे जीरो लगा बा। हाँ। जीरो के कौनो गिनती होत नाही। ना है। हाँ, अब भाई जीरो कौन चीज गिनती होत कबो? ना। कौनो ना होत है। हाँ, और तू सबे आराम से पोला चाटत जान, सबे जाते कोला चाटत। चल। रुक सारे, तहीं ले ले। दे, हमहू का आधा दे दे। अब खाए लेता ना, अब रोया जिन, कि दिन भर पोला बलावई, दिन भर देवाई। का बेटवा? 50 रुपया जौन दिए रहे, कहाँ रखू? 50 रुपया? हाँ। 50 रुपया रहा काऊ? और का? तो हाई पोला वाला आई रहा, ननका रहा। आई रहा, पोला मांगत रहा, तो हम वही, हम जानी 5 रुपया हवई। ओसे कहा 50 कहई, कहई नाही, 5 लिखा बा, जीरो बा, 5 ही रुपया हवई। और पोलवा वाला लइके गवा। ला, जट लियस तो केने, रुका, हम ओके बुलाए के आवत ही, नहीं कहाँ गवा था। अब जा देखा कहाँ का, पता नहीं क्या गवा। बतावा हो, जट के चला गवा तुरंत आई। दे रुक, हाँ। जोन है, पोलवा फटाफट एक ही खाई ली हम। सरऊ अबे सही से बिका नाई, हम ता गांड फाड़ दे पोला खाए के बात कर। हाँ। अच्छा ना खाब, ना खाब, अबे चल। 50 रुपया लहाए है चोरी से। हाँ, अरे 50 जो मस्के है। और का ना? चल बोला, पोला वाले। पोला वाले। जे खाएस, जे खाएस ओका मन डोला वाले। डोला वाले। सरवन, पोला वाले किधर गए? कब के हेरत है, हमार 50 रुपया जट लिए। रुका, इनसे पूछी तब। ए भैया, यार, पोला वाले गए का? हाँ, दू ठे गए हैं सारे। किधर गए हैं? क्या है कि ये सीधे? एक ये गए हैं? ये पहले बताओ, तो आपको भुआ का? हाँ, हमारे सारे, हमारे घर में गए ना, मैं अम्मी से कही कि 50 रुपया जान गए। कुली देके। बढ़िया तो बा। बढ़िया बाटे। पोला वाले, पोला खा ले मन डोला। भैया, ए लोहवा, ए पोलवा देबा? अरे। लोहवा के पोलवा देबा, हम मारत हो जब गोलवा देबा। अरे बेचत तो पैसा मिले ना। हाँ? बेचत तो पैसा मिले। उसे ना पोला बेचे वाला है, लोहा ले वाला नहीं है। अच्छा रुका, बेच के आइए ना, हाँ। पैसा, जो पैसा मिले, का दोस्त मिले खाए भरे के। 5 रुपया लेके आए तब मिले। हाँ। काहे? काहे का? ए जो अच्छा बेच के। सरऊ, गाँव में लड़कियाँ बहुत हरामा है, लूटे के चक्कर में रहती हमेशा। सही कहा थे, अपने अम्मी के चूड़ियो लेते ही बेच देंगे। हाँ, चूड़ी चूड़ी सब बेच देंगे। वही तो। यहाँ ललचाहा होती यार। ललचाहा वही करत ही। सारे लोग खाए ना रहते हैं। हाँ, चल। अब खाए खाए हगत रहती हैं, तबो ना समझते हैं। यार, बड़ा तेज भूख लगा बा, कुछ खा ली का? मार दो तीन रहता, सारे बेचे निकला, खाए निकला। बहुत, एक कहूँ की खा ली ने? बस, चल, दे हम ले रही। नहीं तो सारे खाए चक्कर में लगा है कब। अच्छा, मैं ले रहा, ले हाँ, रहा। खाए ना, जल्दी चल।